अरे बनवारी भैया, सुनत हा हो? हे भैया, हे वह देखा, गजब होइ गवा भैया। नई कौनो पार्टी आइ गए, कौनो नई पार्टी आइ गए अपने गाँव में भैया। जैस जैस चुनाव नजदीकात है, ओस ओस पार्टी बढ़त में है भैया। वह देखा, केहू आवत है और नारा लगावत। अरे भैया, अब का होई हो? अरे का भवा रे सुखवा, साफ साफ बताओ, नहीं तो बहाय के जूता मारब ही मुहना पे, घोड़वा वाला मुहना जाए टूट। बताओ का भवा, का भवा, केउन नई पार्टी निकली है? के आवत है? कहाँ बाटेन? अरे भैया, केहू के नई पार्टी या केहू नई पार्टी बनाए हा, वह आवत हा, वह पिछवा देखा, हमरे पिछवा पहुँचइन वाला हा। अरे बनवारी भैया, प्रणाम, प्रणाम, प्रणाम। पहचाने कि नाय? अरे भैया, अरे हमका पहचाने कि नाय? भैया प्रणाम। हाँ, प्रणाम, प्रणाम बाद में होए। पहिले ई बतावा ससुर, के हा तू? कहाँ से आया हा? काहे हमार वोट काटत हा? तोहका के लड़ावत है? मान ला राम पदारथ का गजधरवा सार लड़ावत है। तोहका के लड़ावत है? चौधरी? तोरी चौधरी की, तू मनबे ना, मनबे ना तू। तोहका लागत है पटकाइन के पड़े। कौने पार्टी था? के भेजे है तोहका? अरे भैया रुका, रुका, रुका। अब भैया गुस्सा जिन, गुस्सा जिन। अरे हमार नाम बा भैया बिक्कू चेला, हम ही बिक्कू चेला। हमका सब बड़े प्यार से चेला, चेला बोलावत हैं। हाँ, तो भैया हम तोहरे पार्टी से आए ही करे गठबंधन। हमरे मैडम जी यहाँ, मैडम जी आपसे बात करवइया हाँ। तू ससुर चेला हुआ चाहे केला हुआ, हमसे ना पड़ी है। कहाँ बाटी तोहरे मैडम? बोलावा, बोलावा तोहरे मैडम का, हमसे गठबंधन करे आया है। मैडम तोहरे कहाँ बाटी हो, देखावा तो। सही के मैडम का देखी तो, जौन हमार पार्टी शामिल करवइया है। बतावा कहाँ बाटी? बोलाउबे कि तोहका हम केला खियाई। बोलाओ, का नाम बताई साहब? टिट्टू चेला, केला? भेज, भेज, कहाँ बाटी तोहरे मैडम? अरे भैया, इनके नाम बा टिट्टू चेला, यहाँ पक्का ठेला, ठेला हाँ। इनसे भैया जिन करा गठबंधन, पार्टी खराब कर दी है। का रे सुखवा, इनसे ठेला, केला, पेला, चेला से ना करत ही। अरे इनके मैडम से करत ही, मैडम से। इनके माने कुछ ना यार। इनके मैडम यहाँ जौन यहाँ की। कहो चेला, केला, पेला, ठेला। बोलावा कहाँ बाटिन तोहरे मैडम? कि हमरे पास इतना समय ना है। चला जा अब बहिन। बोलावा कहाँ बाटिन? अरे रुको नेताजी, हम आ गए, हम आ गए, रुकिए नेताजी, आ गए हैं। अरे बनवारी भैया, हमका लागत है मैडम जी ये नहीं, नहीं का। देखा कितने सजी धजी यहाँ, चश्मा टिक्का लगाए हैं। लागत है भैया मैडम जी ये नहीं, नहीं। हाँ। कहो चेला निकोला केला, कहाँ बाटिन तोहरे मैडम जी? भेजबे कि हम जाई? के हिन, के हिन, नहीं, नहीं का? हाँ, मैडम जी ये नहीं, नहीं का तोहरे? हुआँ का खड़ी यहाँ यार? आवे बैठ के बात होए कि हुआँ खड़ी रहे काम चले? हाँ, आवे बैठे, भेजा, भेजा, भेजा बातचीत करी, कैसी का बात है? भेजबे कि नहीं तो चली हम। अरे आवा, आवा, काहे डेरात यहाँ? अरे खटिया टूटे ना यार, आवा बैठा, नहीं बिनवाए ही तोहरे बिना। आवा बैठा, आवा बैठा, सुखवा, जा पानी पिए के लाओ, लाओ गुड़ पानी, मिठाई लाओ। अरे नहीं, नहीं जी, परेशान मत होइए, परेशान मत होइए, कोई बात नहीं जी। अरे तू पहले बात ई सुना, ई जौन जी जी लगाए हा, जी जी जिन कहा, कि तो बनवारी कहा, कि तो बनवारी जी कहा। हमार नाम बा बनवारी, बनवारी पांड़े प्रतापगढ़िया। का रे सुखवा, तोहका सुनान नहीं का कहे? खड़ा होके ऐसे टुकुर टुकुर लखबे कि, जा पहले पानी लेके आओ। पानी, मिठाई, रसगुल्ला। जा चला जा उनके खिया, खाजा खिया, खाजा हलवाई खिया। कह दा बनवारी मंगाए हैं 2 किलो रसगुल्ला। जा, जल्दी जा, जल्दी जा। हमार नाम बता दे कि बनवारी पांड़े मंगाए हैं। जल्दी जा, जल्दी ला। जा पानी पिए के लाओ, जल्दी जा। अरे यार बनवारी भैया यार, हमहिन का फंसाया। हम तई के बातो चीत ना करे देहा मैडम जी से। कैसे यहाँ का पार्टी से यहाँ, कुछ जनऊ ना देहा। यार भैया, रुका लावत ही पानी। अरे बनवारी जी, सारा काम छोड़ के अब मुद्दे की बात की जाए। हम आपकी पार्टी को ज्वाइन करना चाहते हैं, हम आपकी पार्टी से गठबंधन करना चाहते हैं। तो हम आपके वोट में बहुत सहयोग करेंगे, आपका चुनाव जिताएंगे हम लोग। अरे तुहू गजब बात करू यार, कहाँ हम तोहका रोके ही कि हमार पार्टी जिन ज्वाइन करा? तू हमरे पार्टी के लीडर हू कि? तोहका हम कब से लखत रहे कि आवा, कहाँ रहू अबे तक? हाँ, तोहका हम लखत रहे कि आवा, अब देखा कैसे चुनाव जीता जात है। और जौन दुई जने के चंगू मंगू, चेला केला निकोला के लीन यहाँ, इनका सबका मार के बह जाऊबू की? हाँ, आवा, आवा, हमरे पार्टी में शामिल हुआ। देखा कैसे चुनाव जीता जात है, हम तू मिलके, सुखवा बे खड़ा है, लखत है सारे, जा भाग सारे। अरे बनवारी जी, वो सब तो ठीक है, लेकिन अपोजिट पार्टी को कोई प्रॉब्लम तो नहीं होगी? किसी को प्रॉब्लम तो नहीं होगी आपके टीम में? कोई तो है नहीं जो आपकी टीम का विरोध करे? अरे फिर उहे बात करू तू। अरे जेका हमरे पार्टी में खराब लागे, जेका प्रॉब्लम भा ओका तुरंत हम अपने पार्टी से निकाल देब की, तो ओका ना निकालब। हाँ, जेका प्रॉब्लम होए ओका हम निकाल के बहिया देब। होइहैं, ये एक वोट तो कटे, लेकिन तू तो रहबू। हाँ, जेका प्रॉब्लम बा, ओका तुरंत निकाल के बहाउब की अपने पार्टी से की। अरे बनवारी जी, हमने सुना है कि आप भी किसी पार्टी से गठबंधन किए हैं, आपके कोई विधायक जी हैं, उनसे आप गठबंधन किए हैं, क्या ये बात सच है? अरे अभी सब पचरा पचरंग छोड़ा, पहिले ई बतावा तहार नाम का बा, आ कहाँ से आवत यहाँ, एका सब बतौबू की? अब ओका सब छोड़ा। हाँ, ज्वाइन तो करे यही, और हमसे मिला रहन, कहेन भैया, हमार पार्टी ज्वाइन कर लिया। जैसे तू ज्वाइन करे आया वैसे ओनहु आ रहन। हाँ, बनवारी नाम बा ना, बनवारी पांड़े प्रतापगढ़िया। हाँ, तो बतावा नमवा का है? नमवा तो बतौते ना यहाँ, चुपचाप बैठी यहाँ। चेला निकोला केला, तू से का टुकुर टुकुर लखता? जा देखा प्रचार गाड़ी के लगे देखबे की हियाँ मैडम का देखता। अब मैडम का हम देख लेते, जा। जा तू से जा खा लिया। जाके बीड़ी, सिगरेट, गांजा पीता नहीं। अरे बनवारी जी, मेरा नाम है गुलाबो, गुलाबो देवी। मैं यहीं पास के गांव की हूँ, आपके बगल वाले गांव की हूँ। मेरा नाम है गुलाबो। मेरे पिताजी का नाम है रामदीन। अच्छा, अच्छा, बड़ा अच्छा नाम है गुलाबो। गुलाबो, गुलाबो, गुलाबो। अपने पार्टी में तहार बैनर पे नाम छपवाउब, गुलाबो देवी। अरे आप भी बनवारी जी बहुत मजाक करते हैं, आप बहुत मजाक करते हैं भाई। तो क्या किया जाए? तो हम समझे कि आपकी पार्टी हम ज्वाइन कर चुके हैं। अरे मैडम जी, बनवारी भैया एक दाय कह देहें तो बात एकदम लक्ष्मण रेखा रहत, आ दोबारा मिटत नहीं। बनवारी भैया जौन कह देहें उ बात होए होए का है, आ चाहे जौन हो जाए। अरे तुहू का बात करू फिर से, आ लावा कलम पेपर लिख दी की, आ तू हमरे पार्टी के ज्वाइन कर लीनी है, आ रोज सुबह शाम चला प्रचार करा की। हाँ, अब चला रैली फैली निकालबू की, हम चला। अरे मैडम जी, चला जाए, चला जाए, काफी दूर चलना है अभी। चला जाए, चलो, बहुत समय हो गया। अब बनवारी जी कह दिए हैं कि पार्टी में ज्वाइन हो गई हो, आप बनवारी जी से गठबंधन कर ली। चलो, चलो, अभी बहुत दूर जाना है आपको। का रे चेला निकोला केला, आ तू सारे बीच में बोल दे, हाँ? आ सारे काली जुबान, चल भाग, भाग सारे। हम मैडम जी के छोड़ देबे इनके घरे तक। अबे पार्टी के बारे में, चुनाव के बारे में बातचीत होए की, अबे डिस्कस चले कुछ देर। अरे तनिक हमहू जानी तो, कहाँ कहाँ से वोट पावत यहाँ, कैसे पावत यहाँ, पता लग, ज्वाइन करे के बाद हार गए तो, बतावत हाँ। चेला निकोला केला, जा, चला जा घरे, आराम से रहा। हम मैडम जी का छोड़वा देब या छोड़ देब खुदे, ठीक है? अबे पार्टी की कुछ देरी बातचीत चले की, डिस्कस कीन जे, कैसे चुनाव जीते का है, का का रणनीति रहा है, कि नाय? का नाम बताई यार, नाम तो भूलेंगे हम, का नाम बताऊ? अरे भैया, गुलब्बो नाम बा, गुलब्बो। तोरी सुखा की, तोहका सारे उस कुछ याद ना रहा, आज ससुर नाम याद कर ली ना, तोरी सुखा की। अबे गए नहीं, उतारी जूता, उतार अब सारे बहन जूता सारे भाग गया। जा भाग, जा भाग, पहले लेके आओ रसगुल्ला खियाउबे की, अरे, जल्दी जा। अरे बनवारी जी, हम अपने गांव से पूरा वोट लेकर चल रहे हैं। हम थोड़ा बहुत बगल वाले गांव से ले लेंगे और थोड़ा बहुत आप वाले गांव से ले लेते। अब आपसे गठबंधन कर लिए हैं तो पूरा वोट दोनों जन का मिला के होगा ना। हाँ, तो काफी वोट बन रहे हैं। देखा मैडम जी, पार्टी में शामिल करब तबे तोहका, जब भैया हरे या जौन भैया देखा तहा, ए चैनल का सब्सक्राइब करके अब बेल आइकन दबा ली है और कमेंट में लिखी है कि तोहका अपने पार्टी में शामिल कीन जाए कि ना। अब तू भैया हरे से कहा, जल्दी जल्दी कराएं। अरे बनवारी जी, बस इतनी सी बात, भैया जी हमारी बात मान लेंगे, तुम्हारी भी मान लेते हैं कि भैया जी, बनवारी भैया का चैनल निक टू हेल कॉमेडी को सब्सक्राइब कर लीजिए। अरे बनवारी भैया बहुत अच्छे इंसान हैं, बहुत अच्छा, बहुत मेहनती हैं, बहुत मेहनत करते हैं आप सबके लिए। अरे भैया, ये जौन ललकुई सब्सक्राइब वाली बटनिया देखात क्या, यही के दाबा सारे के देखा चाहिए, दाबी दिया, हाँ, सब्सक्राइब हो गया ना भैया। हाँ, तो चला आगे शुरू कीन जाए। हाँ, तो का कहत रहू? तू अपने गांव में पूरा वोट लेके चलत यहाँ? अरे हाँ जी हाँ, हमारा पूरा गांव हमें को वोट देने वाला है। हाँ, पूरा वोट हमारे गांव को आपको मिलेगा। हाँ, तो चला ठीक है, सारी बात डन हो गया है। अब भैया हरे कह दी ना, भैया हरे कह देहन, कह देहन कि शामिल कर लिया। हाँ, चला ठीक है, तू हमरे पार्टी में शामिल हो जाओ। अब ऐसे हमारे मन रहन, शामिल हो जा, लेकिन भैया हरे से पूछब जरूरी है ना। हाँ, भैया हरे बहुत सपोर्ट करत हन हमका की। हाँ, भैया हरे के बिना कहाँ हम हो पाउब? अरे तो भैया, यही बात पे चला आवा, मुंह मीठा कीन जाए, आ जाई लेके आई रसगुल्ला, आ खावा जाए रसगुल्ला। इनके एक चेला निकोला केला के भेजवा देता भैया, और कैसे लेके आऊ अकेले साइकिल पे, आ गिर गए, भेजा इनके चेला निकेला केला का। अरे भाई, अरे सुखे भाई, चलो यार, चल रहे हैं कि इसी बात पे मुंह मीठा किया जाएगा कि। नमस्कार, नमस्कार, हम बनवारी पांड़े, बनवारी काका कॉमेडियन। हाँ तो भैया, रोज ऐसे मजेदार कॉमेडी वीडियो देखे बिना भैया, हमारे चैनल निक टू हेल का सब्सक्राइब कर लें और बेल आइकन दबा लें। ऐसे भैया रोज मजेदार कॉमेडी आप सबके सामने प्रस्तुत कीन जाए। अगर भैया आज के वीडियो में आप सबका मजा आए हो तो वीडियो को लाइक कर दें, अगर चैनल पे नया हो तो चैनल को सब्सक्राइब कर दें। तो भैया मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।